ओकरे बाद तब ई सीन ही खतम होए, तब फिर एक अलग सीन लागे। तो आज निरहू मनसेधू बहन, ई कहबू हमार ब्लाउज चोरी होइ गया है, हमका जा ब्लाउज लइके आवा। निरहू ब्लाउज झगड़वो के लिए। आज राई रहा ना, बताओ तो ये। निरहू भेजबू क्या लइके आवा? निरहू बाजारे गई, बाजारे जात रही, तो हमसे दुकान आता है। पैसे लगी बाटे, थोड़ा सा कुछ बेचत है हमसे। 30-30 रुपये ब्लाउज, 50 रुपये साया। ऐसे कुछ बेचत है, फिर हम देखिए, सस्ता दिखाए। और घर वाला ब्लाउज बेराई लेंगे। जो तोरे पड़ोसी वाला, हाँ। बेराई लेंगे। ये हमका ये वाला चाहिए। अरे बात हम लेके ये तो बताई देंगे, बहन को कोई बात ना हो। जाए, उसमें थोड़ी सी मिठाई है, हमें वो नहीं है। जब उनके लगे दिखावा गया वो अपन ब्लाउज छीन ले। छीन ले, कहीं ब्लाउज तई चोराए रे, बताओ थे, हम तो चोराई रे, फिर झगड़ा हो जाएगे। संकाय, संकाय हमको गरियावत रहा। हाँ, तो ओकर बाद फिर तो पहुँच जाबू, का भवा? तब फिर पूरा मैटर ये होए कि हमारे वो गए लइ गए दुकानी पर, तो विचार रहा, हुआँ से लइ गए, तो हम ना चुराए। तब सब केहू इकट्ठा हो जाबू, एकर मतलब वही दुकानी चला, पता लागे। गाइस, सीन समझा रहे हैं सबके बैठा के गुरुजी, मोटू, निरहू, वाह। सब चोरी हो गया। तोहार और तोहार दोनों एक डारा पर चोरी हो गया है। ये सोवत रही रात की, इनका साया चोरी हो गया है। अबे साया अलग देखा, इधर देखो, देखो। नहीं, ना दिखा रहा। अरे माई। नहीं, माई। मतलब हमार साया चोरी भा है? हाँ। हमार साया चोरी है? जौन है कि नहीं कि साड़ी। हाँ, जौन साड़ी। तू सबे डारा पर से हमार से तोहरा ब्लाउज चोरी भर, ना ब्लाउज चोरी भर है। हाँ, रुका, एक और बतावत है। हाँ, बतावा। मैटर ये है, इनका से डारा पर चोरी हो गयो, तू पहले सोवत रहो, तोहार ओढ़नी निकाल ले। ओका सीन है मेरा, ओका हमसे रात ही देखावे, मोटू ना, एक दो चाय निकालो, तोहार साड़ी पहन के लेटर आई है। हाँ। साया हमसे ऐसे खींचत, खींचत देखा गया है। हाँ। तब अब सबेर जब होए, हाँ। रात में सब कुछ चोरी हो गया है। हाँ। तोहार ब्लाउज हेरान बा, साया, साड़ी, तोहरो सब कुछ हेराई के बा। अब सबेरे उठबू, नहाए जात रहबू, जब देखबू डारा पर चली नहाए ली, अपन कपड़ा लत्ता लइ ली, देखबू डारा पर कुल गायब है। तुरंत का सेकंड, अब तोहका शंका है कि वो चुरा ली। हमारे पड़ोसी। पड़ोसी नहीं। ओकर शंका चुरा ली नहीं, तब तू गरियावे शुरू कर देबू, बिगड़े शुरू कर देबू। जब तू शुरू हमहिन के एकदम डायरेक्टे गरियावत रहा। ए पेट खाई बिटिया, ये मार चुराए बाटे। ओकरे बाद तोहार खुदे हैरान है। हमार खुदे हम सोचे चुराए। अब तू इनके लगे आ जाबू, कहू देखा हमका उल्टा सीधे कहा जी, हमार खुद हैरान। तब तू कहबू तही ना अपनो चुरा के दे दिनो, हमारा चुरा के दे दिनो, एक साल बाद के महीने जान। तो भाई, तू से लड़त रहबू तब तू। पहले तोरे से नहीं लागे सब रोज जब हुए। अपन मन से ना है नहीं रहो। मामा रही। ओकरे बाद तब तू खुशबू की सवेरे, सवेरे होए, ठीक, ठीक, ठीक। अरे मामा, कहाँ धरा? वो कहीं कहीं रतिया में तो खींचत रहा है, तब हम कुछ बोले ना है। हमार सारा का क्या? कहीं रतिया हो तो निकाल तो ना बोले। ओकरे बाद तू सबे, मतलब, आपन सब बात सेट हो गया कि नाही, हम नाही धरे खतम, तब ई जान हो जाए कि कौनो साया चुराई ले गया। हाँ। ओकरे बाद तब फिर एंकर से सीन लागे से लड़त रही, तब तू अपने घरे सुनबू, ये दोनों जनी कैसे लड़ी है। जाई देख दिए, जाबू देखबू ते सबे वही बिने लड़ी रही। हमार ब्लाउज चुरा लीन, साड़ी चुरा लीन, साया चुरा लीन। हाँ। तू का तब सोचबू, ए ना, उसे घेराई गयो का? तो भी पूछबू भाई, नहीं तोहार से कहाँ से रान है? हाँ। कहीं केस मतलब हम ना समझे, कहीं पहली बतावा कहाँ से रान, तब कहीं हूँ डरो डाय रहे, तू कहाँ डाय रहे हो? ए, मऊ डरो डाय रहे। हाँ। कहीं तोहार से बहिनी जना डरो पर जरा हम तो पहले रह हमार हमार पहले, पहले। कहीं हमार वो साड़ी चोरी, साड़ी चोरी हुई, ब्लाउज चोरी हुई। हाँ, तो भाई ये बताइए, बताइए। ये बताओ, कहाँ से रान? तेरी माँ का टांग है। पागल हो गया। हाँ, हाँ, हम जानते हैं। नाही, अब एक कह देब, हमार खुदे हेराई गई, तो कहीं आवे क्या है? हमका चुट्टी बनवाते हैं। तू उठा। अबे आओ। सर जी कहेन कुछ देरी और लड़ लेता। काहे लड़ लेता हो भाई? काहे लड़ लेता हो भाई? हम जानते हैं। हम जानते हैं सब, तो हम जानते चलाकी। अपनो चुरा के धइले, हमरा चुरा लेके। अरे हाँ, हाँ, हमका पता बा। सोचता हूँ अपने चुरा के धइले, हमरा एक साल बाद पहिरे, काहे चीन पहिन फलानी, हमका सब पता, चुटनियो तार का नाम, हमका सब पता बा। रहा, शांत रहा, जाए दे। का शांत रही? का शांत? तू तो बोलबा जिन करा, समझ ले हा। तो के चिल्लात है इतना? चिल्लाई ना, हमार कपड़ा हेरान बाटे। कहाँ तई ना लीन बाटे? ये ले बाटे, ये ले बा। हमरा हेरान बाटे। ये का मतलब तू ले बा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या है? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। तोर हेराइए, तोर हेराइए। हेराइए, हाँ, हेराइए। का तू हेराई? वो बोल दिन तोहर अभी मजा आएगा ना भिड़ू। नहीं, फिर हमारे खोट दे। तू ज्यादा बढ़िया बा। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। तू शांत रह। ये तो कपड़ा चुराए हूँ? नहीं। एकर मतलब दोनों जनी कपड़ा हेरान। ओ बेटा, मौज कर दी। हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अरे, कट करा। काव काव हेरान है? ए बेटा, ये हमार खुदा चुराए है। एकर मतलब दोनों जनी कपड़ा हेरान। हाँ। अच्छा, ये बतावा, काव हेरान बता? साया, साड़ी, ब्लाउज। अच्छा, काव काव हेरान हो? हमरा उहे उहे हेरान। कहाँ डाले? अभी डरवा में डाले। अब तेरी फिर गलती। कट करे।